ए, रुक तो, तू नहीं रुक। अरे, सुता है यार। चल, चल, दबा। गर्मी। छौना के तब उनका फोन का कौन? अबे, गाजब मिलत है। अरे सारे, ऐसा न दबा दिया कि ऊपर चला जाई। राजू, दिन भर गोड़ मिजवाई, अउते ताश वाश ला बे, चल ताश है। अच्छा रुक, हाँ चल। चल ताश वाश खेल जा, बताई। ताश वाश ला, चल लाइन पे लाग। बाटा चल, ताश। चल बाट। बाट। अरे सारे पीस, पीस पहले। पीस सारे बाट, पीस बाट, पीस बाट। पीस बाट। पिस्ता है ई। हाँ, हाँ, पीस बाट। पीछे, पीछे, पीछे बाट, हाँ। अरे साले, हमरे गाँव के दुइ ठी लवंडा हैं, लवंडा ना, लवंडी के दुम बना है। अरे सारन। ए, पर्ची कम बा। अरे नहीं गए। इन्हें सारन, दिन भर सारन का कुल लड़कन बिगड़ावत रहत है। बुढ़वा का ऊपर बरात जात बा? ताश बंद कर, धर ताश। बुढ़वा का कहत रहा? ओका यार साई चला निपटाइन दी। उ सरवा बहुत आगे हो जात बाटे। हम ना समझे। गाँव में सबसे पुरानिया बूढ़ ये बा। उ कहाँ रहत है? हाँ, एक ही मड़ई वड़ई बा कहूँ, वही मड़ई में रहत है। वही मड़ई, चला आज ओके काम में कही। और जब कहब हमला, तुरंत चाप दिया। हमला। ए, सारे मार अब ऐसे ना कि मारे दवाई वाई करावा। दवाई वाई नहीं चाहिए, इलाज पूरी खाए के मिले। हाँ, बहुत दिन हो बहुत दिन होई के बात है। हाँ। अरे ये सारे जान से मार नहीं बरे। तबे पुड़िया और मिले। का? तबे पुड़िया मिले। अच्छा चल, तब जल्दी से चल। चल तुरंत ला, लाई ले हथियार उथियार। उतना तो नहीं खाता काफी बस सारे। ताश वाश फेंक चल। मार दे, वही सुड़ जाई है सारे। चल भैया, मरहम कर। ए ससुर विकलांग भैया। का रे रे? यहाँ? यहाँ? का होत रे? आवत रहे वही रास्ता में कांटा, ई कहूँ कांटा धस गया इतने बड़ा। ए ससुर बुढ़वे मर गए, बुढ़वे चढ़ बैठे खुदे मर गए। एका बता सारे, कहूँ का मारे बा सारे, काहे हमारे हाथ पे सारे, हैं? चल। चल भाई, चल, चल, उठ, उठ, खड़ा हो। उठ। चल, चल। सारा आदमी सारा धसत रहा है। सही चल। सही चल, खड़ा हो, चल, सही चल। सही चल। गोड़ फैलाई सही चल। चल, अब सही हो जाए। टांग फैला के चला, हाँ, ताकि जना कुछ बात है। देहिया में। ददवा भी सुते बा। हाँ? ददवा भी सुते बा। पहले हम ही जाए दिया। जागत उगत बा कि ना? दादा, ए दादा। दादा, दादा, जय राम। जय राम, जय राम। सारे सब जरा मिले बा, सारे भाई सारे नहीं। जय राम। तो नहीं बैठे। ए, हमें तक का करे खोदत है बे? दादा। हाँ। ए, का करत है? ये इंजन रखावत है बच्चा। इंजन? सुरती तनी खियावा। सुरती? सुरती उरती खियावा। तनी गाना वाना सुना देता तो और मजा आ जात। गाना बच्चा हाँ। देखा। सुपवा पुरान गहुआ हलरत नइखे। अच्छा। भौजी जवान भैया कचरत नइखे। रोज नशा देखा। अच्छा, अरे। दादा सुरती ना खावा, एक बात बताई ना। ए, सुरती के देते ही कौन? ला देख ला। ये अपने गांव में होती ना, हाँ। तो हम इसको रोज मीज मीज कर खाती। अच्छा? ये दादा के गांव में है। चलो कोई बात नहीं। दादा पर्ची दादा? ये दिखा। हाँ, बच्चा। ये पर्ची आए बाटे। हाँ। बूढ़ लोगन के सबके आए बा। हाँ। तोहरो आ रहा। हमके दादा पढ़े उढ़े ना है, आए रहा, हम कहे ले ली, हम दादा दे देब। ठीक बच्चा। तो दादा, तोहार कौन ख्वाहिशिया बा, एका बतावा। रुका, हम देखी हमार लिस्टिया कहाँ बा। दादा पढ़े उढ़े बा का कुछ? लागत तबे देखे अखेली कर दे। चश्मा उश्मा ना दादा? अरे बच्चा का कही, चश्मा फोर नाइन हमार लड़के वाले। हाँ। हाँ, देखत है हमार चैला के ख्वाहिश बा। अच्छा, चैला की? हाँ। चैला का होत है? बताई? दादा से, दादा पूछा, बताइए चैला का होत है? अच्छा, और ये दादा? देख, हाँ। एका बतावा। हाँ। ले बच्चा। ई चैला, चैला के मतलब का है? चैला के मतलब? हाँ। हाँ। एक बूढ़ रहा ना। अरे। चुप रहा यार तू, हम बतावत हई। हाँ। देखा, एक ही रहा चैलात रहा, ओकर इतना चैला मारे ना, चैला, चैला, तू चैला आ गया एकदम। हाँ। एकदम। चैला आ गया। तो वह चैला वाला तोहरो पारी आई बा दादा, ठीक बा? हाँ। अरे, अब तू चैला। खड़ा हो जा कुल मिला। खड़ा हो। अब हमरे सुन देखा, अरे, हमरे सुन न मारब। बड़ा है अपने सुन। हमरे सुन बड़ा है, तोहरे सुन दादा के चैलवा ही। ए, हमार तकिया कहाँ लग जात है बे? तकिया के दे दे, ये अंतिम है। अब ये कहा था रे? चुप सारे, चुप। एक ठी आँख निकाल ली है। ई? हाँ, हाँ, वह। अच्छा। एक ठी करेजवा निकाल ली है, करेजवा। दो ठी होते, दो ठी होते। दू ठो तो हम जाने, एक ठे निकाल ली, एक ठे रहे निकाल लिया। अच्छा। एक ठे रहे दी है, ले अब पेटवा में तका होत है गोल गोल, वो निकाल लिया। ठीक बा? अच्छा। गांजा जल्दी जल्दी। बच्चा चैलवा ले आवा। चैलवा रह जा, आवत बा, तोहार खोइसी पूरा हो जाए। तोहार खोइसी पूरा हो जाए। मारा एक पहले बताई बुढ़वा सारे के, बहुत चैला थी कराऊ। तू ना एकदम हड्डी गुड्डी। सांस ना चलत बा अब। अरे ये तुमने फुरे मारना है रे। हाँ। तो रे शांत कया क्या मारना हुआ? अरे हम जानते ही ना रहे कि तुमने इतना बड़ा हत्यारा, ये नहीं देख फुरे मारना है। अच्छा उठा लिया, उहे उठा लिया। अब गाना गावत लग चले। गाना गावत लग चले। हाँ, पूरी मिले। पूरी मिले खाई के। हाँ। उठा ले। उठा रे। उठा। उठाओ। अरे उठा लिया तो लड़ाई ना। ते उठाओ, नहीं उठा तुम। अरे भाग चलते रहा, ये रहा देते हैं। पीछे तो तहूँ पकड़। पकड़, पकड़, पकड़। अरे दादा, इतना वजन है बा। पकड़ दिया। उठत ना बा। चल भाई। उठा, पकड़ लिया। अब गाना गाओ, गाओ भाई, गाओ, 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 गाओ। चल गाना गाओ। अरे। ये कौन गाना रे सारे? ओ, अरे रे। ये कौन गाना रे? तेरा सही गाऊ ना, मार सारे पे फाट फूट के घर को जाओ सारे। अच्छा, वो तेरा वाला गाना। हाँ। हाँ। सारे जल्दी जल्दी ले चलना, एकरे घर वाले, एकरे घर वाले आए जी, जान ले तब दिक्कत हो जाए। दिक्कत का बहुत दिक्कत। बहुत दिक्कत है। दादा मर गए, नवता पुड़िया खाए के मिले। दादा मर गए, नवता पुड़िया खाए के मिले। हाँ। खाए के मिले। सारी फेंक भाग चला घर। भाग चला। गड्ढों तोप दी। नहीं, तो नहीं, फेंक भाग चला। ताकि जाने था, जाना मर गया। मसियो ना मिला तोप दी। चलो चुप रह, जब बहुत जान, चल भाग रही है। भाग चला।